अरे चाचा, पालागी। जय हो, जय हो बच्चा। बैठे, बैठे, बैठे। ओ चाचा, कहाँ से लौटा है? अरे बचई, ऐसे घूमत रहे त हम कहे रहे तोहरी ओरिया ना हो चली। ए राजू, जूता तो बड़ा एक नंबर लागत है आपके। सबेरवा जात रहा, देखे पुरान और फटा चप्पल पहिर के गए रहा, आवत के देखा त एकदम रंगाई के मस्त नया जूता पहिर के आए चाचा, कहाँ लहा? अरे राव, जूता चप्पल के कहाँ कमी बाटे बेटवा? कहाँ बा? जितना कहा उतना मिल जाए। का बात करते हैं? हाँ। कैसे? रुको जरा। कैसे? हाँ। प्रेम से सत्संग, हाँ। रामायण और कीर्तन में जाइए, हाँ। वहां से मनपसंद जूता और चप्पलें उठा कर लाइए। वाह रे चच्चू। हंसने की यह बात नहीं, यह कल्पना कोरी नहीं, सब प्रभु की वस्तु है, इसमें कोई चोरी नहीं। गजब मनई है यार चाचा, तू तो यार। तो का?